ये यार, डोन चोर सारे परेशान कइ देहें, एक हफ्ता सोए नहीं पाए। कसो पांड़े काका यार, का करता है घर में यार? बस यार, बैठा रहे यार, का भा? अरे यार, डोन चोर आए हैं यार, चला पहले उनका हेरी। अबहिने आई गए सारे? हाँ यार, सारे कौनो भरोसा ना है, कब आई जाए। कौने कति गए? वही कइती गा है। चला। जानता है? चला। ये सारे ने एक हफ्ता सोए ना देहे हैं। का बात करे? अरे यार काका, एक हफ्ता समझ ला, हम रखावत रखावत परेशान है। लेकिन एको दिन बताया तो नहीं हमका। अरे यार काका, तोहरो कुछ जिम्मेदारी बनत कि नहीं? अरे तो यार, अब जब हमका पता होए तब तो हम पूछी कही। चला ठीक है, लेकिन अब जान ला, अब रोज समझ ला पहरेदारी करे का पूरे गांव में। बिल्कुल, चला हम चलते साथ, चला। हाँ ठीक है, आवा चली, और दीपक का बुलाए ली। हाँ, हाँ, चला, बुलाओ, बुलाओ। जाना काका? हाँ। पहले चला दीपक का बुलाए ली। हाँ, हाँ, चला, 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 बुलाओ, बिल्कुल। एको दिन नहीं आया है, समझ ला। मैं बिल्कुल बुलावा उनका। करो दीपक, ए दीपक आ, सो दीपक आ, ए दीपक भैया। ये है भैया। कहे यार, तू सोवत हा का? अरे यार, सोवत ना ही, देखत हम घरा वाले चला गए रहन दर्शने, एक हफ्ता से जागत तो वही रोज। घरा वाले दर्शने चला गए रहन? हाँ। कहाँ भैया, तोरे घरा वाले सब रहन, कहाँ तो घरा वाले गए रहन? अरे ससुररिया में यार। अच्छा, तोहार सारे ये हाल यह है, घरे के देवता लाला बैरवासु पूजा मांगे, वह हाल यह है तोहार, घरे चाहे लूटिन लइ जाए तो ससुरारी में जाके एक हफ्ता से रखावत आ। ए भैया, हमरो घरे के चिंता है, चला, महू साथे चला। चल सारे, पहले रखावा जाए हुआँ। ए भैया, अरे कुछ कटता कहाँ चल के? रुका भैया, लाई ले डंडो। हाँ, डंडा उंडा लाई ले। चल। समझ ले, एक हफ्ता से लगातार जागत है हम सब चार पांच जने। गांव में कौनो चोर नहीं हिल पाए ना आज तक। लेकिन एक सेकंड। दिखात ना है यार, कौन सारे लखे रहे भैया, देखे रहे, हाँ। देखे रहे। हाँ, देखे रहा नहीं। कौन है रे, कौन है? अरे यार, तू ही सबके है। यार, हम सोचे डरा, ये समझ ले एकदम भाई, माँ जियरे निकल जात पप्पा दे। अरे तो भाई, हम मारी दे तो का। अरे यार, ऐसे न करा भाई साहब, लड़ा उड़ा जी। देखे रहा भाई, हमार जियरा समझ ला अटका, एकदम निकरे वाला रहा। फिर भाई देहाती। ठीक से देखे रहे। ठीक से देखे रहा भैया, ठीक है लगा, हाँ। हम तो सोचे उहै अट्टा है। महू उहै सोच के यार डेराई गए। नहीं तो सबके देखे रहा, हम लाइटिंग के आवत है। जा ठीक है, जल्दी कह के आया। दिन में नहीं जाता का? अभी मजा आएगा ना भिड़ू। हिम का कहती, मेहररुआ के बिना टीवी के जीव नहीं लागत। हमारे हिम साला डर लागत है, चोर चहारी सारे गाँव वाले पीट न डावे। साला रात में का करी? कसो, के यहाँ कहाँ जात हा? अरे भैया, हम टीवी बनवावे करे भैया, रात होइ गई भैया, लौटा ही। अरे काका, तू है का? हाँ भैया। अरे अब हम तोका चोर समझ के मार ओर दे। नहीं भैया, का कहती, बहुत देर होइ गई, करे मन था टीवी बनवा भैया। अरे इतनी रात की जिन आवा करा। नहीं भैया, अब गलती ना करब दोबारा आवे जान ला भैया, अब दोबारा होब ना हम। हाँ, जानता चोर ओर बहुत निकरा है। नहीं भैया, ठीक है, हम जाते भैया। रात तो होइ गया यार, हिम केकर फोन आई गया यार। हेलो, हाँ जानू। अरे का बताई, तई बाजार गए टीवी बनवावे, मलकिन हमरे कहत रहिन। हाँ, यही रस्तों में अटका ही का भा। अरे अबहिन कैसे बतलावे, जरूरी है? अच्छा चला ठीक है, आप देख के बतला लेते हैं 5 मिनट टाइम में। अरे यार भाई, वहाँ देखा कौनो चोरे आवत है। हाँ तो यार। देखत हा पूरा ड्रोन वाला सिस्टम लादे है, पूरी मशीन देखा। हमहू पूरा वही दिखाता। एक काम करा। हाँ। लगवा ला भोसड़ी वाले, चला। अरे तू रख तू फोनवा, हमार लागत हा तू जान ला लेबू। रोम रोम भाइयों। रुको जरा, सबर करो। शाबाश बेटा। बाबू रुक जा, तुरंत 2 मिनट बतलाते हैं। अरे जान ला गौना वाले खदेड़ ले यहाँ यार। अरे रुक जा। जाने कौन? हाँ। वहीं पे की कहा, वहीं लुकाना है। कौने का? यार, हम लुकाना है धाने में, चलो, हम हिलत देखे है। ये पानी। हाँ। अरे देखा यार, कुछ बतलाता है वो। हाँ, सुनत यार, हम बैठे कुछ यार। हाँ बाबू, अरे तोहरे चक्कर में हमार जान चली जाएगा। अरे गौना वाले खाते नहीं तो समझ के साले धाने में साले बर्बाद। का करी हम निकल नहीं। तो हम इधर पर हमको अच्छा मारते हैं। इधर घास पानी बैठे हैं। हाँ, अगर सही सलामत था तो सवेरे तो कुछ मिल पाए। आज की तारीख में तो मार देंगे। और यही पर तुरंते मारे का पुछड़ी वाले का। ये सारे कहाँ गया? ये है रे। अरे भैया, अरे भैया, अरे बाबा, भैया, छोड़ दो भैया। अरे हमारी भाई, ओ, बच जा तो। अरे, अरे, गाँव में। अरे भैया। अरे, अरे नहीं, मारो भैया जी, मारो। अरे भैया जी, मारो रे भैया। अरे भैया, हम फलाने करे के भैया। अरे भैया, हम फलाने करे के। मोबाइल लेहे बा। अरे भैया। अरे यार, ये पूरा सिस्टम वो लेहे बा दोनों वाला अरे सारे भैया, का। भैया, ये टीवी आता है। टीवी ना। ये तो लागत यह 50,000 के खिया है। हाँ यार, साला चोरा आटा है, पक्का चोरा है। ए भैया, ई ड्रोन न बाटे भैया, टीवी हमार मेहरारू बहुत परेशान कर रही, बनवा बरे कर रही, मान तो बनवा के लौटा है भैया। अरे यार भैया, इन तो काका हैं, अबे अरे मिला रहे हैं हमका। अरे यार काका, तोका बतावे क्या है यार? अरे यार भैया, दूसरे पेल के बाहर देता, का बताई? ऐसे अनियरे में खेसारी में लुकाए के बतलावे तो पेला जाबे करबे। अरे अबहीं तोका मार के सन कई जाई तोका हम। अरे भैया, अब का बताई, बहुत रात होइ गई, समझ नहीं पाए हम। देखे गौना वाले लुइहा लुइहा करत रहे, चोर के एकदम चुप्पे से आके बैठ गए धनवा में भैया। चला यार, इनका ले चला उठाए के भाई साहब घरे। चला यार। चला, चला। उठावे, चला, मार दे, चाप के उठिए न हो। भैया, खिलाओ यार, एक दिन उनका। अरे भैया, बहुत जोर लगा। बतावे के न चाहे यार तोका। अरे भैया, जौन मार मारते हैं, हमारे को हाथ काम नहीं करता। अरे का भैया, मैं ये चिल्लाता, सोचे चाहे पहले। अरे यार, तुझे तो पूछे तो चाहिए।